वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। का साहब? ये लड़िका चीन्हत है? ई लड़िका साहेब? का सोचत है, चीन्हत है कि ना चीन्हत है, ई बतावा। चीन्हत है साहब। अरे चाचा, जहाँ होए हमें तुरंते बता द्या, एके लइया के हम कोर्ट में हाजिर करवा दी, नहीं पूरा जिला के पुलिस एके खोजत हो, कौनो पुलिस एके पाई है तुरंत एकर इनकाउंटर कर दिहैं। इनकाउंटर कर दिहैं? हाँ चाचा, देख लेता कहाँ हो, केकर लड़िका, तुरंते हमें पकड़ा देता, लइया के एके कोर्ट में हम हाजिर कर दे। केकर लड़िका ना साहब, हमरे लड़िका हो। तोहरे लड़िका हो? हाँ साहब। अरे चाचा, जल्दी से लावा, हमें पकड़ा दे, ओके लइया के हम हाजिर कर दी थाने के। अच्छा ठीक हो साहब, जल्दी से लावा चाचा, देखा कहाँ बा, जल्दी से लावा। ए झिंगना, झिंगना रे, ए झिंगना, यहाँ सारे का करत है? अरे हाँ, ये लड़िकवा तो, चल सारे थाने चल। हे साहब, हमार लड़िकवा कवन गुनाह करे बा लइ जात है यार? आया चाचा, सीधे कोर्ट में पूछा कवन गुनाह करे हो, कवन ना करे हो, ठीक हो? ए साहब, छोड़ दे हमरे लड़िकवा के, हमन लोग बहुत गरीब है साहब, ये मड़ई उड़ई में रहीला साहेब। वहीं आया बताया, मड़ई में रहेला कि महल में रहेला, ठीक हो? चल। जज साहब, ई दुनिया के सबसे बड़ा मुजरिम है, बड़ी मेहनत से एके पकड़ के लेके आई कि छोड़ा मत साहब। दरोगा साहब, पहिले ई बतावा, ई लड़िका कवन गुनाह करे बा? अरे साहब, हम हाथ जोड़ कहत हई, हमार लड़िका एकदम बेगुनाह हो, कौनो गुनाह ना करे हो। दरोगा साहब, ई के बाटे? यही लड़िका के बाप हैं साहब। चाचा, तू बतावा, तोहार लड़िका कवन गुनाह करे बा? हम कहत हई, एकदम सीधा साधा लड़िका साहब, एकदम बेगुनाह लड़िका, कुछ ना करे हो साहब, झुठवे साहब पकड़ लाइन हमरे लड़िका के। हम इतना गरीब है, पूछा मत साहब, खाली खेती बाड़ी करीला हम बाप पूत मिलके। को दरोगा साहब, जब चाचा अपन लड़िका के साथे खेती बाड़ी करेलन, तू काहे इनके लड़िका के पकड़ के लेके आया है? अरे पहिले साहब ई तो पूछा कवन खेतिया करेलन? कितना खेती करेला चाचा? गांजा करीला साहब। गांजा खेती? हाँ। दरोगा साहब, पहले एकरे बाप के अंदर करा। चला। तब जो अंदर।